अबे हे रुक, काहे मेहरारू लेके भागा? का दिमाग खराब है का? मेहरारू लेके भाग आए, हम आने करे माँ भया वहीं। भया नहीं, सब वहीं बतावत है। सिवारी सिवारी लिए जो बे, खेते खेते। अरे तो कहाँ, कितना दूर से आवते, अबे यहीं सोते रही। भया वहीं तो है। हाँ। मुँह खुलवाओ। अबहीं मुँह खोलवाउब, काठमांडू ये चेहरा लेके आया, मुँह खोलवावा, निकल जाए ना, मैं बताउब तोका। तू का बताउबे? एक तो गलती के है, मेहरारू लेके भागा, ऊपर से हमका तू बताउबे? ए, तेरी पैंट कटा, पैर तो पकड़ तो। निकल तक ना है। हैं? पहले मुँह देखा। अरे निकल जाए ना, मैं ठहरू कह दे वहीं तो। हमसे गरमाता है। हट। हम तू गरमाबे? हट जा ना तो, हट जा, हट। अब, एक निकलो किनारे से। हट। आवा, देखा, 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 लालची हो गया। अरे बे, काहे मारता है तोना हमका? छोड़ दे, नहीं बहुत बुरा हो तोरे साथे, बता दे। पाले नहीं के धक मारता है तोना दोनों। छोड़ दे बच्चा, बता देता है, आई माई रे, आय, आय। हे भाई। रुका सारे, बताई तो कसम। ए डब्बू कम्मा, डब्बू कम्मा, अरे सुनत हुआ तो एक गिलास पानी ले आवा। घुसुर जाइए घरे में। ए, का भा बे? एका का बा जौन भागत जाता है ई? अन्ना ले पनिया। ई बतावा, ई मिठइया काहे भागत भागत जाता है? हमहू के तो ना पता है, देखे तो हमहू दौड़त भागत की जात है। अबकी चनवा बहुत कम मिला ना। उचार उचार नैहरे भेजा। बड़का भैया हो। का बा हो? तोहरे मिठाई हमका मार के भागा है। काहे बिना? पता ना के तभी ना, हम अपने घरे से निकरे, जैसे पिछवारे पहुँचे वैसे दुइ जने मिलके हमका मारे लागे नहीं। अच्छा, यही बिना ये भागते जाते हैं। अब देखी तनका हम बताई हम। ए मिठाई, कई दिन बाहर निकल जा, अगर रहा गया ना तो मारब गिराई के। तू ही इनका नाश करे लगी है तू। का हम नाश करत ही, बतावत है? जब बोले लागे तो मया लगबो ज्यादा तू। का बाटे? कबे? हाँ? काहे का तो मार भागे है? वैसन का। वैसन काहे का हमका बतउबे तू? एक दिन ये बियर पियत रहन, हमका देखाए देखाए पियत रहन, पूछे ना। कबे ते नशा करे लागे ते? बात ऐसे करता जैसे हमने दूध के नहवावा हुआ। देख ले, मतलब हम जवन करब उहे तहू करबे। अरे तो हमका पूछे ना, तो बार मारे ही। ए नहीं हमका सिखाए नशा करे। अब देख ले बड़का भैया इनका, हम कुछ ना सिखाए, तोका बता देत ही, हमरे साथे कबो उठते बैठते नहीं। मतलब झूठ बोलबे अब? तू यार ये गाँव के लौंडन साथे रह रहे बर्बाद है, सही में कहत ही। अब इनका तू समझाए ला ना, हमारा मूड बहुत खराब होता है। पहले सुनबे भाई के, सिखाए ना नहीं, जब हम सीख गए तो हमका देते नहीं। तोरे ही चलता मेहरारू हियाँ ना ठीक जान ले। हम कहत ही वो सिखाएन, कौनो दूध पियत गदेला रहा, तोहरे मुँह में जबरदस्ती लगाए देहन दरुइया, आय? काहे पे यह बतावा तू? अरे जबरदस्ती करते हैं, पी लीन ही। ले ले समझावा तू, तू ही ज्यादा बोला तू, हम बोले लागे तब तो भाई का बोला था हमरे देवरे के, चढ़ बैठबू हमरे ऊपर तब तो। अच्छा जा तू, जौन करता ओका कर, हम समझाए ले। हाँ, इनका समझाए ले, नहीं ठीक होए ना, समझावा इनका। चर आया है, इनका समझाए ना पाए, देवरे को समझाए ले। नहीं तू बड़ी नीकी है अब। चला जा बस अब। न जा तो का करबू? खड़ा रही यहाँ, खड़ा हो जा फिर, का करे भगा है फिर? चलिए, समझाओ उनका। काहे पिया थी कोनो नीक चीज या बतावा? एक बात बताइए, उनका बस में करे और नहीं करे रहे, हमका जिन करा कुछ। मतलब तू दोनों भाई हमहन का दल पे आए? उर्मिला, ए उर्मिला। का बा भौजी, बुलावत रहू का? तोरे काने आवाज नहीं जात का? कब से बुलावत रहे? बर्तन धोत रहे। अरे तो बोल तो देक चाही। का भा, बतावा? आए के हमार गोड़ मीजा। इतनी देर से बुलावत रहे, कम से कम एक दाँव बोल तो देहे होतू। काम करत रहे। हाँ, चला मीजा अब। तनिक ढंग से मीजा। मीजत तो अही। खाए ओए नाहीं का, जौन जाँगर नहीं लागत है? अबे नाहीं खाए ही। का करत रहू जौन नहीं खाऊ? चूल्हा सइतत रहे, बर्तन माजे, हम सोचे ई सब कइ ली तब खाना खाई। चला ठीक है, मीजा। भौजी, ए भौजी। का बा? मीज लेही, जाई खाइ ली। इतनी जल्दी भुखाए गऊ? पहले और मीज ला तो जाऊ। सवेरे से कुछ खाए नाहीं है। हाँ ठीक है, बाद में खाइ लू, पहले मीज ल्या। ए बिट्टी, उर्मिला बिट्टी। का भैया? तनी खाना लाओ तो, भूख लाग गया है। कहाँ, कहाँ चलू? भैया कामे से आइहैं, खाना माँगत हैं। भैया कामे से आइहैं तो खाना लेके खाइ लेइहैं। तू मीजा, खाना निकाल के खाइ ला, अंदरवा रखा है। बतावा ले, एक मेहरारू होत ही, अपने मनसेधू केतना मयात ही, मनसेधू कतौ से आवे त खाना पीना, गोड़ हाथ दबावे। और एक जनी हमरे यहाँ खटिया पखरी बाटी। का कहा? अरे कुछ ना, उ हम कहत ही ना कि गौना के एक मेहरारू पकड़ी गई बा। अच्छा, हम सोचे हमका कुछ कहत हा। अरे कावा गिरावत हा अंदरवा? अरे उ टाठी आटे, गिर गए। अगर हमार टाठी टूट, तोर हड्डियो टूटे। तनिक जा हमार फोनवा चार्ज में लगा ले, और तो अम्मा से बतलाए लेई अपने। बिट्टी, तनिक पानी दे दू तो। ले। कहत ही बिट्टी? हाँ। ऐसे जैसे गोड़वा दबावत रहत हू ना, एक आध दिन गटइये दबाई दे। हाँ भैया, सही कहत हैं। छुट्टी मिल जाए। बहुत काम करवावत हिन हमसे। काहे करत हू इतना काम? तो का करी? ला। अपने भैया से का कहत रहू? भौजी, हम कुछ नाहीं कहत रहे। और तोसी का कहत रहेन? ओ कहेन ता भौजी लाखों में एक हइन। हमरे आए से उनके किस्मत खुल गए। अब हमार मुँह ठोका अब। जाती खाना खाए भौजी, हमरे भूख लाग बा। अच्छा जा, जल्दी से खाए के आवा। भैया, हम कुछ कहे चाहत ही। का कहे चाहती है बिट्टी, बतावा। अरे का कहे चाहती है, बतावा, काहे सकुचाती है? हम अपने घरे जाब। घरे? अब का बताई बिट्टी, हुआँ झगड़ा लड़ाई कई के आए बाटू, और ओनहू से जो नाटक के वाना अउतई ना आए यहाँ। अबहीं हियाँ से अपने मन से चली जा, हुआँ कुछ करें धरें, तो फिर का होई बतावा? हम तो कहा बिट्टी यहीं पड़ी रहा, जवन जे कहत हा इसे कहा ही द्या, समझती है कि ना? जवन कहा करे जा, आराम से ही रहा। ठीक है। जा। का उर्मिला, खनवा सब लोग खा लेती है, हमार हिस्सा नहीं रखू? कहाँ भौजी, थोड़े से तो ली नहीं। तोका नहीं पता हम दिन में चार बार खाई थी? तोहूँ के ना खाए देब। का भाई मगरमच्छ के आंसू हमका देखावत यहाँ? चलते ही खेते और चली आवा चुपचाप से। डब्बू क पापा, का सोचत हा? का सोचत है डब्बू क अम्मा? रमेश दुलहिन के 2 साल होइ गए नैहरे गए। हाँ। उन्हीं के बारे में सोचत ही। कबो हमरो बारे में सोचे हा, नैहर हमरे चली गए के बाद? तू तो अपने पीछे परेशान रहत हो। अरे हमार कहे मतलब देखत यह का आवत ही, एक जने यहाँ झगड़ा लड़ाई घूमत टहरत हाँ। उनके साथे जगह जगह बियाह भा रहा, उनके सब दू दू गदेला होइ गए, सारे खेलत कूदत हाँ। बतिया सहिए कहत हा तू। अगर आज वो हियाँ होती तो अबे अपनो का आवत ही गदेला अइसन बड़ा बड़ा होते, घूमते टहरते। तो का कीन जाए, बतावा? हम तो सोचत ही न हो लिया जाए उनके दुलहिन जाई। लिया आवे जाबे? हाँ। तो ई बतावा, ऐसा चक्के में तू जाबे लिया आवे त का वो तुरंते चली अइहैं? उनका एक काम करा, पहिले चिट्ठी उट्ठी लिख के भेज दो, तैयारी करे रहा यहाँ पे कि हम ई दिन का आना आवत ही। तो बात ऐसे कर दिया जाना हुआ, हम गवाही खाए जाते, तैयारी करे रहा है। अरे 2 साल से गए हैं, कुछ व्यवस्था तो उनका करे के पड़े आवे बिना कि नाय? बात तो सही कहत हा। तो हमें का बा है, हम चिट्ठी लिख देत ही कि हम भैया आने आवत ही फला दिन का। लेकिन एक ही बात सोचत ही। का? तू बड़कऊ अहा, अगर कंचित गाड़ी लग गया, तोहरे साथे बैठ के अइहैं कैसे? अरे, तो हम गाड़ी से जाबे नहीं करब ना हम। तो केथा जाबे? हम पैदल निकल जात ही। तू पैदल जाबे आने? तो का भा? अरे, पेटी ओटी सब ले रही हैं, बैग वैग, अबहीं 2 साल से गए बाटी टिकी यहाँ तो। अरे, हम कहत ही चला जाओ, नहीं बाद में आए, पहले एक दाईं घर तो आवे। चला ठीक है, जैसे समझा। चला ठीक है, लाओ चिट्ठी लिख के डाल दी। ठीक है। जल्दी जल्दी बटोर के ओपे रखा, सब बटोर ले जल्दी जल्दी। सुनती है? का बा? बिट्टी के ससुरे से चिट्ठी आया है। का लिखा बा? आने आवत हैं। एक काम करा, तूहू चिट्ठी लिख के भेज दे कि एक महीना बाद जइहैं। काहे का? अरे अबे गेहूं काटे बीने के पड़ा है, ओका के करे? तोहार दिमाग खराब है का? केथा हमार दिमाग खराब है? हम कहत ही 2 साल बाद, 2 साल बाद जौन आटे बिट्टी के ससुरे चिट्ठी आए बाटे कि आवत ही लियाई जाए, और तोहार हियाँ गेहूं काटे मारे के पड़ा है। दिमाग खराब करके रख दे यार तू। मनीषा के जीजा, आज तू कैसे बोलत हा? आज तो हम सही सही बोलत ही, अबे तक हमार मुँह बंद रहन है। अरे काहे गुस्सात हा? हम सोचत रहे अकेले गेहुआ हुआ कैसे काटब। गेहुआ हुआ काटे के अब सुध होत है, तब तो पखरी रहत रहू खटिया पा, गोड़ मिजवावत रहू, तब तोहका कामे के ना सुध रही कि काम कैसे होत कैसे नाही। दिमाग खराब कई के रख दे यार। एक काम करा, इनका लियाई के और तू जा घरे, और हम जौन आप पानी पिए के व्यवस्था कई के आवत ही, और जवन कहब उहे होए घरे में बताए देत ही, नहीं तो लाई लहू आपे बोरिया बिस्तर, तू निकल जाऊ। जय राम। जय राम। बैठे। और बताओ, का हाल चाल है? हाल चाल सब बढ़िया है, आपे बतावें। सब ठीक है। वो चिट्ठिया जौन भेजे रहे, मिला है? हाँ, चिट्ठिया मिली रही। बैठे हैं, हम आवत ही। ठीक है, ठीक। हे, कहत ही यहीं रख द्या और बड़के जीजा आई गया हाँ, पानी पिए के लेके आओ जल्दी। हम का करी, बड़का जीजा आई गया हाँ तो? अरे हम कहत ही शांत रहा, ज्यादा चिल्ला ना, जितना कहत ही उतना करा बस, और फालतू मुँह ना खुले, बताए देत ही तोका। लेके आओ जल्दी पानी पिए के। का एका सब परेशान होता है पानी उनी के यार? अरे पी ले। नमस्ते। नमस्ते। का सरहज के बड़ा डाउन लागत या? अरे, वो तनिक तबीयत खराब है ना। अच्छा। पानी पिए। पनिया हम पियत है यार, हमका पैदल जाओ का, हम तो सोचे अगर तैयार होए ना, हाँ। तो जल्दी आवे लिया जाए यार भाई। अरे तो हम कहत ही रुका यार, जाबई करे का? नाही यार, जानता घरे बहुत काम है यार, मटर दुआरे पड़ा है। चला ठीक है, एक काम करे, जा देखा तैयार भई। और बताओ जीजा, खेती बाड़ी का हाल चाल है? सब बढ़िया है यार, गेहूं पाकत है। हाँ। हाँ, पियरा वही गेहूं में हाथ तोड़ के वही बस काटा जाए हुए। अच्छा। हाँ, अपने का हाल है? हमारो जौन आटा पियरा आज बान्ही जात रही ही। पियरा के, पियरा के पेड़? अरे उहै पियरवा के पेड़वा यार जीजा। हाँ, हम सोचे पियरा कैसे बान्हा जाए लागे यार। आलू खेत भरा गा है उर्द बोवे बिना। नहीं, नहीं, कैला यार, जल्दी से, जानता है कि नहीं, घरे काम हो, खूब भर दराना है। तैयार यहाँ जीजा। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। एक काम करा जीजा। हाँ। भाई रुकबे ना तो फिर हम तो कहब लियाइ के जा फिर। नहीं जाब यार, जानता है बिना हम घरे बताए के आ रहे कि हम हुआँ रुकब ना। अच्छा। हाँ, हम कहे तुरंत विदाई कराए, तुरंत हम लियाए के आवत ही। चला ठीक है, पैदल जाबे। अबे यार, वो तो कहाँ साथे जाब, हम कहे पैदल लियाए के चला जाब। रस्तवा में बसा पकड़ लेहा ना। नहीं यार, सीधा भाई दाबब देखा कदी पहुँच जाब घरे की। चला ठीक है, जाती है बिट्टी? हाँ भैया। जात तो वहा बिट्टी, तनी ठीक ठाक से रहू। अब की अगर दुई बात जौन केउ बोल दे ना तो सुन लिहू। अब भैया तनी देखे रहा, अबे जनते यहाँ। यार भैया देखा, हमार जहाँ तक रहा त हम खुदे सोचे सब मिलजुल के रहा यार, झगड़ा लड़ाई ना करें। हाँ, बात तो सही कहा। लेकिन घर में के के सुनत है आजकल यार। नहीं, आप समझाए दइहें तो तनिक समझ जइहें वो। चला ठीक है भैया, टेंशन न ल्या, जानता है ना, जैसे तोरे घरे की इज्जत है, वैसे हमरो घरे की इज्जत है। बस, यह हम चाहित है। चला ठीक है। चला फिर। बैगिया हमका दे दे। नमस्ते। नमस्ते। खुश रहो। खुश रहो। पहुँच जाए ना तो चिट्ठिया भेज देहा। ठीक है, ठीक है, आवा। आवा बस, चकरोटो भाई, अब सराय जल्दी, ठीक है, आराम से आओ तू बस। आवा, आवा, ऐसे सरक गए, आवा। अबे हे रुक, काहे मेहरारू लेके भागा? का दिमाग खराब है का? मेहरारू लेके भाग आए कि हम आने करे, माँ भया वहीं। भया ना, सब वहीं बतावत है। सिवारी सिवारी लिए के बे, खेते खेते। अरे तो कहाँ कितना दूर से आवते, अबे यहीं से उतरे यही। भया वहीं तो है। हाँ। मुँह खुलवा। अब वहीं मुँह खुलवाउब, काठमांडू ये चेहरा लेके आया, मुँह खुलवावा, निकल जाए ना, मैं बताउब तो का। तू का बताऊ बे? एक तो गलती के है, मेहरारू लेके भागा, ऊपर से हमका तू बताऊ बे? ए, तेरी पैंट कटा, पैर तो पकड़ तो। निकलता कि ना है? हैं? पहले मुँह देखा। अरे निकल जाए ना, मैं ठहरू कह दे वही तो। हम तू गरमाता है? हट। हम तू गरमाबे? हट जा ना तो, हट जा, हट। अब, एक निकलो किनारे से। हट। सारे लोखा का तो कहे। के रहे ने? अरे होइए सारे लोखा छिनरा हैं सारे ने। अब आराम तू चलिए अब। साइड। बड़का भैया, हमका हुआँ डर लागे लाग रहा। के था दुलहिन? जौनो आइ गए रहन, ऐसे बोलत रहन। अरे टेंशन न ले, हमरे रहते हुए तोका कबो के हाथ न लगाए पाए। तो फिर आज अपने भाई करक समझाइ लिहा। चला निकल, चला ऐसे। हे! आ गया? अरे आ गया, थक गया बहुत तगड़े। अच्छा रुका, ये सबको खड़ा रहा, तनिक हम आवत ही। का बा हो? को भगरा दूसर बियाह करेगा? अब भाई मारा भी एक तमाचा, फालतू उल्टा सीधा बोलबे तो। काहे? अबे तोहार मेहरारू हम आना ही करे है। को तू इनके लिए का है? हाँ। 2 साल बाद? अरे तो 2 साल बाद का करी अब? भाई करे हमार मेहरारू आई है। हाँ, आई गए। कहत ही, अब किस मेनू ओनू ना लाए हैं? कवन मेनू बे? अरे हियाँ जिन जा, ओका जिन खाया, दोस्त साथे ज्यादा घूमे जिन, ई चीज। अरे मेनू सेनू बे, अब उतना तो मेहरारू कहे में करे न पड़त है। हालत गंभीर है, देखा था पैदल ये है तो और तय। अरे तो हमको बताओ ना भाई खुद आए। हाँ, तोहका बताए दी ना, बता, बताए। छोड़ा बैग, चला। का भा, का लखत हा? हैं? का लखत हा? बतावा, 2 साल बाद लिया एक अउबा भाई ले चला गए। अरे तो उनका मेहरारू है, वो ना लेके जइहें का, तू रखबे का? अरे वो हमार कहे मतलब नाहीं ना। हाँ। अरे भाई, यहाँ तो पहले का होती, यहाँ बहरे उठे बैठे के चाहे कि बस तुरंते लेके भितुरी थामे। अरे तो पैदल लिया के आए बेटा, उ थकी होए, कुछ देरी आराम करे कि नाहीं? चला ठीक है, चला हमरो गोड़ हाथ मिले, थकाई लाग गया, ठीक है कि ना? और 2 साल बाद मेहरारू पाया का, बोले बतलाए ना का? नहीं, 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 बोले बतलाए, ठीक है कि नहीं? चला। हाँ, चुन्नू मुन्नू आवे।